बाप भाई बहिन हैं कि नाहीं हैं? हैं? काहे ते अइसन करे से, एक्कौ रुपया घोड़ा के सार नाहीं जमात, काउ खियाए? तो आप है ना? हैं? आप है ना? हम का करबै? तो बतौले रहना, 5-6 लाख रुपया आपके बैंक में है। ले भाई। अरे घोड़ा के सारे। चला भाई, देखा लड़की भागा कराएगा। अरे अमवा के डरिया पे बोले कोइलरिया, कागा उड़ाई रजी बैठल अटरिया। हो अमवा के डरिया पे बोले कोइलरिया, कागा उड़ाई रजी बैठल अटरिया। क्या बात है भाई, बहुत बढ़िया। अरे केहू मारे ढेला, केहू मारे हो अंगनवा, कहिया ले ले जइबा पिया मोर गवनवा, कहिया ले ले जइबा राजा मोर गवनवा। वाह भाई। आय हाय हाय हाय। बाल बच्चा, हाँ, हाँ, उहै, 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 उहै बहुत पिरात रे, अरे बप्पा रे। हाँ। अरे मौसम बतावत है, घरे दुआरे में रहइ लायक नाई बा। मेहरारू बेचारी बतावत है, जवन नई नई दुलहिन है, परेशान है बेचारी, नीचे ऊपर पूरा फेंक देत हैं। क्या बात? अरे पसीनवा आए गर्मिया में ससुर। अच्छा। देखत नाई है जी। ठीक है। दुसुआर भवा जियब। ठीक है। ए दादा हो। हाँ। कहत रहे ने। हाँ। 1 किलो काजू, 1 किलो बादाम, 1 किलो किशमिश लिया दे, इसमें जिम करते हैं, हम खाबे। ए, तनके बैठे बचई। देखत है बॉडी वॉडी, देखत है बहुत तगड़ी। और इधर आओ, और इधर आओ। काउ काउ कहे है? 1 किलो काजू, हाँ। 1 किलो बादाम, 1 किलो छुहाड़ा, हाँ। 1 किलो मुनक्का लिया, बस। अरे बुजरऊ, काहे बॉडी बनावत है, 1 1 किलो काजू मुनक्का छुहाड़ का कहाँ जाबे? अरे, हैं? बॉडी बनाइब ने। दारा सिंह बनत है। छुहाड़ा एस गांड लेके जिम करत हन, घोड़ा के सारे। क्या बात? पहिले अपन जीव सम्हारा। चला हा जिम करे, कहाँ जाबा, कौने देश जाबा लड़ाई करे? अरे त का, हैं? जिम बनाए रहा, शरीर काम दे कबो ना। अच्छा, यही नाते तू उघारे टहरत है, जइया माने जे देखे त हमें बॉडी बिल्डर कहइ। नहीं, बात ना, थोड़ा गर्मी ज्यादा रहे, यही से निकाल दे। अब कहाँ से कजुइया बदमिया आए? आय? कहाँ से आए? माने तोहार मौसा देइहैं कि तोहार नानी? अपने पेंशनिया से लिया। पेंशनिया में से? हाँ। मारे बाप भाई, चप्पले का मुँह घूम जाए, घोड़ा के सारे। सही बात। तेल मसाज करे ना पीछे। अब कौन मसाज करी? पकुड़ा पिरात बा। काजू बादाम लीबा तब? काजू बादाम, काजू बादाम जिन खा, जवन नमक रोटी, दाल रोटी बनत उहै खाए पी के आपन शरीर बनावा। अउ खाली पहलवान के जिन देखा, दारा सिंह के जिन देखा। बटेर एस बाटे, कवन जिम कई, कवन शरीर बनइबे तू? काहे न बनाई, हंसुआ के ना देखत है? कितनी तगड़ी शरीर बनावत है। शरीर बनावत है, तो उन्हन के डेले आपन मेहनत करत हन, दौड़त हन, धूपत हन। पहली बात तू कौआ ए सार जवन हउ, हमरे ना समझ में आवत, तू कैसे कैसे हमरे खानदान में आइ गए, बदलाइ गए, जब अब का हम बताई सरवा। सही बात। हैं? बड़का लड़के हमार साफ सुथरा बा, छोटका साफ सुथरा बा, तोहई पता न कैसे कौआ पड़ गए। यही भाई गड़बड़ा गया बीच में आके। आहा, अरे बप्पा रे, आहा। आराम मिलत है? हाँ, एकदम आराम मिलत बा, ऐसे सेवा सत्कार करे रहा जान लगी। हाँ। हाँ भाई, 10-20 साल और। हाँ। कैसे 10-20 साल? हाँ? मान ला 60। नहीं, हम मारे पे रखे हैं, का करिए वो तू? अरे मारे, मारे ना लगे दादा। अगर ऐसन मानसिकता होई तो हमें बताए। नहीं, नहीं, तो मान ला 60 साल हो गया, मतलब आज के जमाने में के ज्यादा बारे वो भाई नुकुरे कहीं खून फेंक देबे। क्या बात? गुजरे कहे हम क्या थे 10-20 साल और। उहाँ कहत हन, "दादा हो, 1 किलो छोहाड़ा, 1 किलो काजू, 1 किलो बादाम हम्मे दे दे, शरीर बनावत है।" सही बात। उहाँ फिर दादा के 10-20 साल के जौन हउ, आंकड़ा लगावत है। हाँ भाई, चला भाई, देखा फोन आ गया। चश्मवा रे। हम्मे कब दे चश्मा? ए, घोड़ा के सारे। हेलो। जी, ये मुस्कान जी से बात हो के बोलत है? सर, मैं कोची कंपनी से बोल रही हूँ। हाँ मैडम जी, हाँ, मुट्टा दादा बोलत है। बोला भाई, बोला। हाँ सर, आपका 10 लाख का लोन आया है, आप लेना चाहते हैं? ले भाई। हाँ? लोन? 10 लाख का लॉटरी लगा है आपका। लॉटरी 10 लाख के? हाँ भाई। हाँ, आप लेना चाहते हैं? कितना है, कितना है? हाँ, हाँ, चुप घोड़ा के सारे, चुप। केका लगा है मैडम जी? मुत्तन दादाजी का। हाँ, हम मुत्तन ही दादा बोलत है, न्यू रावणपुर से। अच्छा, अच्छा, तो आप लेना चाहते हैं ना? हाँ, लेबै, चुप घोड़ा के सारे, 10 लाख रुपया मिलत बाटे, घाटा नहीं। लेबै हम, ले। परेशान कर रहा है क्या? आय? आपको कोई परेशान कर रहा है क्या? नहीं, एक कौआ बैठा रहे, वहाँ कुड़ावत रहे। क्या बात है? अच्छा, अच्छा। तो सर, मैं ये बोल रही थी, आपका आधार कार्ड, पैन कार्ड बना है? हाँ, हाँ, मैडम जी, हमार आधार कार्डवा बा, पैन कार्ड बा, ड्राइवरी लाइसेंस बा, पहिले जौन हम ऑटो रिक्शा चलावत रहे ना। हाँ। अच्छा, अच्छा, तो आप अपना वही नंबर भेज दीजिए और आप अपने अकाउंट चेक करिए। हम अपन अकाउंट चेक कर लेई? हाँ, हाँ। अच्छा, माने कितना पैसा हमरे में बा, तो ओकरे बाद कितना आप भेजिहैं? अरे आप, हाँ, हाँ, वही, वही, वही। अच्छा, अच्छा, ठीक बा मैडम जी। हे, हे, हाँ? एक काम कर, घोड़ा के सारे, दौड़, हमार आधार कार्ड, पैन कार्ड, कुल निकाल के कागज पत्ता जितना रखे, कुल ले जल्दी आओ। अरे, कुल बेकार होता दादा हो। ले भाई। भाई, दे के मारब, जितना काटू उतना पहले सुन। दौड़, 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 घोड़ा के सारे, दौड़। जल्दी भेजो, टाइम पास मत करो, टाइम नहीं है यहाँ पे। अरे, तुरंतै मंगावत ही बहिनी, 1 मिनट रुकी रहो। हाँ, हाँ, मंगावत है। अच्छा, अच्छा। रुक, हाँ। रुका रहा भाई, मंगावत। हेलो। हाँ सर, बोलिए। 10 लाख पूरा हुआ ही? हाँ, हाँ, 10 लाख का लॉटरी है आपका। कम नहीं है भाई। अच्छा, अच्छा, हाँ, बस अब बता, तो कितना समय में आ जाए हमरे अकाउंटवा में? बस 5 मिनट में सर, 5 मिनट में। चला भाई। अरे वाह रे मैडम जी, वाह। भगवान तोहें बहुत सुंदर के भतार दें, जहाँ रहा सुखी रहा। ये क्या बोल रहे हो आप? माने आशीर्वाद देत है, पुरनिया मनई है हम। अच्छा, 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 हाँ। अच्छा। चला भाई। ले आओ, 1 मिनट, ऐसे, ऐसे पकड़। तै है चैन खोलत है मैडम जी। अब, अरे, बेगे चैन खोलत है, बेगे के। हाँ। अच्छा, अच्छा। चला भाई। हाँ, हाँ, 1 मिनट मैडम जी। खोला भाई, खोल। जल्दी करिए सर। कहा थी कुल बेकार होता, एकरे चक्कर में जिन परा दादा। तू मार के तै सारे शांत रहो। सुन ना। हेलो। हाँ, हाँ, मैडम जी। सर, आप बहुत लेट कर रहे हो, आप थोड़ा जल्दी करिए, हम अभी आपको 5 मिनट में कॉल कर रही हूँ। ठीक। अच्छा, एक काम करा मैडम जी, आप पानी वानी पी ले, 5 मिनट में हम आपको खोल खाल के रखे हैं, व्यवस्था कर, तब आप फोन करा। हाँ, हाँ, ठीक। ठीक। हाँ। ए दादा, चला भाई, देख। अरे, ई कुल देखा बेकार चीज होता है, खाली बहका के पैसा लूटे चाहने हैं। अब्बे तोहाई हम निहुराई के मारब, हमार बुढ़ाई आई के घोड़ा उसारे। चला भाई। जाए के अपने नानी। ले भाई। के मस्त है भैया, मस्त है, तो हम ही मौका। खुश रहे, खुश रहे, भगवान सब तोहसे बनाए रहे। ठीक, परदेस जात है? हाँ भाई। परदेस ना जात है बच्चा, जौन हउवे, हे बच्ची रे, तन चाहे हमरे अकाउंट में चेक कर के पैसा बाए में पहले ते। ले भाई। चलावत का यूपीआई? हाँ। यूपीआई नहीं, कैसन यूपीआई? अरे मतलब मोबाइल से लेन देन करत है? अब ये गडेले करत हन बच्चा, हाँ। हम जानत है जौन हउवे पुरनिया मनई है, ये हमार अब खाता नंबर बच्चा ते चेक कर के पैसा बा। यही नंबरवा लगाब दादा? हाँ, यही लगा बा बच्चा। चला भाई। बहुत परेशान बा, आज भगवान दया से 10 लाख रुपया मिले वाला बा। चला भाई, देखा। 10 लाख रुपया? हाँ, हाँ। पगलाइ गए हन ए भैया, पगलाइ गए हन। पता नहीं कौन मैडम फोन करे से, कहत ही आपकी लॉटरी लग गई, वही के चक्कर में पगलाइ गए हन। अच्छा, किस्त उस्त भरत रहे पूरा भा का कहूँ? हाँ भाई। नहीं बच्ची, वो पता नहीं अपने जमाने में वही ऑटो रिक्शा चलावत रहे, इहर उहर कटौ माला कागज पत्तर कैसो कैसो, अब ना समझ पाए। पैसा वैसा जमा करत रहे, वह पूरा भा। हाँ भाई। हाँ, नहीं जमा ना करते बच्ची। हाँ। जमा ना करत रहे? नहीं, वो कंपनी हमें दे 10 लाख। हाँ भाई। कैसन कंपनी? अरे, कौनो मेहरारू फोन करे रही मैडम, वह कहे कि दादा तोहार 10 लाख के जौनो लॉटरी लगा बा, अकाउंट नंबर, पासबुक पे कुल भेजा, तोहार 10 लाख भेजत हई। अरे दादा, उन्हन फर्जी है नु। हाँ भाई। अरे उन फर्जी काम करत ही नहीं से, जौन हमरे दोस्ते के 40,000 निकाल ले रहे उन्हन। ले भाई। नहीं बच्चा, वो ईमानदार लगे। पहले तो चेक कर बैलेंसवा कितना है हमारे। चेक कर दो भैया, चेक कर दो। 45,300 है। 45,300। ए भैया, एक और खतवा होई, एक में और होई दादा पैसा। ले भाई। भैया, 45,000 कैसे? अरे बच्ची जवन हउवे 45, करे घोड़ा के सारे, तो ना मार पैसवा सुते में औंठा सौंठा लगाइ निकलवात ना रे। हाँ। अरे ना, दूसर के खतवा में चेक करावा पहिले अपने। ए भैया, एक और खतवा हो। चला भाई, चेक करा। वाले चेक करा, नहीं, वाला ना, वाला लेहन है। अरे बच्ची वाला चेक कर। ज्यादा एक में भैया। चेक करा भाई। जवन है, उहै बताइब ना, मनमानी थोड़ा बताइ दे। हाँ, ये वाला चेक कर बच्ची, कायदे से चेक कर। दादा, ई गलत चक्कर में पड़त है तू। हाँ। हाँ, पैसा वैसा उन्हन निकाल नहीं, कुछ कौनो आईडी उडी जिन दे। हाँ भाई। नहीं, खाली ते हम चेक कराए बच्ची केतना हौ। ए दादा, एमे 2,10,000 है। ला भाई। तनका धीरे से। कितना भैया? कुछ ना, एकदम नहीं। 2,10,000। 2 लाख 10 पूरा है। हाँ। ओमा 1,500 कम है। 2,10,090 रुपये। हाँ भाई, ठीक। इहे वाला अकाउंट नंबर चाहते हैं। हाँ। पगला ये का एकदम? आय? अरे, वहाँ कुल पैसवा तो आज सफर सट कइ दे। वह कहा थी ना, समझ में ना आवत है ना। अरे नाही बचई, ऐसे नाही। ए बच्ची, हमार आधार कार्ड कहाँ बा? हमार पैन कार्ड है, मत तनके चुप पर फरियात नाही बा, चश्मा हमार। तनके देख बचई, म कवन हउवे, कुल तमाम कुल कागज बा हमार। चला भाई। का, कौन कागजवा चाहे? आधार कार्ड में कवन है बचई? चश्मा तो है। आधार कार्ड है या तोहार? हाँ, आधार कार्ड और बच्ची, पैन कार्ड कवन है? पैन कार्ड यह बा। हाँ, बस यह दू जरूरत है और कुल हम रख दो भैया हमार। का करही यार कुल? अरे यार भैया, पगला आई गया हनी जान ला। तान कौन मैडम फोन कर दे। भेजबा का यह कुल? हाँ, हाँ। हमें लागत है। ये अरे भेजब घोड़ा उठा रे, अब भाई देखा कर 12 लाख खाता में कैसे आवत तन से, 10 बाटई। अच्छा, अब भेजे। शांत हो बैठा रे। चला भाई। एक मैसेज भेजे, जाना? हाँ। जहाँ ओटीपी बता, गांड में आज बानर बनाए। हाँ भाई। अरे तोन्हन गडेला, हाँ, अब बढ़िया जन बा, भाई तोन्हन खा पिया, खाली लौंडिया ही करा घोड़ा के सारे। ए जाना। अच्छा। हाँ, जहाँ देखबा लड़की तन के सुंदर फिदा हो जा बस। सही बात। हाँ, तन कैसे बच्ची जौन फोनवा आ जाए, कैसे जाए? ले, हमें का करे? चला भाई, देखा। ये नंबरवा हो ना? हाँ। चला भाई, व्हाट्सएप बना रहा। खोला। हाँ, तनके बच्ची आ जाए, वो लगा देते हैं। चला भाई, ठीक है। लगा। बतिया। बतिया भाई, बतिया। यही करे रही? हाँ। पहले हाँ। से पूछा कहाँ से बोलत ही, एकर अच्छा। कौनो कंपनी उम्पनी है? अच्छा, बच्ची ते बोले जिन, नहीं कहा है चौकू कंपनी से बोले। चौकू। चौकू? कौन कंपनी है? चला भाई, देखा। कंपनी। अच्छा, बच्चा, तो हम बोला जिन, खाली ही सुनत है। हाँ, बोला जिन। उठाओ भाई, उठाओ। कहाँ चली गई? Hello, hello, hello. हाँ, सर। हाँ, मैडम जी, कुल है, हम खोले हैं यहाँ पर। हाँ। अच्छा, नंबर बोलिए अपना आधार कार्ड का। आधार कार्ड के नंबर बा बच्चाई। ये। हाँ। 3335। हाँ, 3335। 2830। 2830। 9090। 9090। अच्छा। अच्छा, ठीक है। हो गया। आप पैन कार्ड का नंबर बोलिए। पैन कार्ड के नंबर बाटे जाओ ना। ZS। ZS। हाँ, और? PE। और? 14। क्या बोल रहे हो आप ये, मुत्तन दादाजी? मैडम जी, 14 कहा था, 14, 14। 1400। अच्छा, 14। हाँ, ओके, ओके। का करी? बैंक अकाउंट नंबर बोलिए। 14 भाई बोलो। हाँ, बैंक अकाउंट। कहाँ से बोलत हैं मैडम जी? अभी आपको पता है, कंपनी की तरफ से बोल रहे हैं। चौको कंपनी। चौको कंपनी। हाँ, कहाँ मेन घर है? मेन, ब्रांच कहाँ है? ब्रांच मेन कहाँ बा तोहार? हमार? हाँ। जौनपुर। अच्छा, जौनपुर। चला भाई। कहाँ से? जौनपुर में जाए तो घोड़ा के सारे भाई मैडम गुस्सा जाए तो उन्हें का पूछवाते हैं। वीडियो कॉल कैसे करथिन? बोलिए, अपना अकाउंट नंबर बोलिए। वीडियो कॉल करके दिखाई देते हैं। वीडियो कॉलिंग ना सही बात, सही, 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 नहीं, वीडियो कॉलिंग तो ना परेशान जिन कर हम भाई। हेलो मैडम जी। हाँ सर, बोलिए। अकाउंट नंबर बा बच्ची कहाँ बा, बोल। अकाउंट नंबर बा है या बा? जौने दुइ खतवा बा, एक में पैसवा जौनो तन के ज्यादा बा, एक में कम बा, कौन बोली? अच्छा। जिसमें ज्यादा है वही वाला बोलिए। चला भाई। जाने बड़वार मान मंगवाई। अरे 10 लाख आए पगला, 10 लाख। ले 10 लाख। मगन हो। चला भाई, देखा। हाँ, लिखा मैडम जी, बोल बच्ची, हमें धीरे धीरे। बोला, 43। 43। हाँ, 43। 37। 37। 37। 60। 60। हाँ, 60। 20। 11। 11। 70। 43। 43। 77। 77। 77। चला भाई, देखा। हाँ। अभी देखिए, आपके फोन में ओटीपी गया होगा। कहाँ ओटीपी बच्ची? हाँ। देखा भाई, ओटीपी आई। हाँ, आई है, आई है। हाँ, कितना है? 1217। 12 हुए, कितना है? 1217। 1217। चला भाई। अच्छा, अच्छा, 1217। 1217 है भाई, देख। Thank you sir, आप अपना अकाउंट चेक करिए, हम रख रहे हैं। अब कितना समय पैसवा आए? बस 5 मिनट में, 5 मिनट। चला भाई। ठीक बा मैडम जी, बहुत बहुत धन्यवाद। भगवान तोहार सुहागन बनाए रहे। हाँ, जहाँ रहा सुखी रहा। काट। गया भाई, चला। ले घोड़ा के साड़ी ले, देखे। हमें फर्जी लागत रहा भैया। फर्जी नहीं, कुछ नहीं, किस्मत ऐसे ही चमकत है। भगवान का हाथ कहाव ना, जब देत है तो छप्पर फाड़ के देत है। सही बात। नहीं, नहीं, सही। यही है किस्मत बचई। आखिर बैठे बैठे हम अब 10-12 लाख का आदमी होइ गए। वो तो किस्मतिया बात समझ में आ दादा, अब पहले तोहई सभे का हम अपने बराबर ना समझी। यहाँ का बैठा है? उठा। चला भाई। उठ घोड़ा के सारे, उठा। ए नीरज भैया। तो यहाँ बैठे का औकात बा? भैया, हाँ? ये पता नहीं कैसन मैसेज आवा, देखा। ले भाई। यहाँ से हट जाओ, मोबाइल सोबाइल हवा, हम आज सुबह में अमाउंट ज्यादा तो ना, हटा यहाँ से। जा भाई। हट। देखा। चला भाई। आय? तहूँ सारे कायदे से रहे, 12 लाख का आदमी होइ जाए, हल्का फुल्का आदमी ना है। पता, चाहे हमें मोलिए दा। हट घोड़ा के सारे। अरे 1 मिनट तो दा, पहले देखी कि आए हो का। कुछ नहीं, अब वहाँ आए तो पता चले ना। एकदम पगला गया है दादा। चला भाई, देखा। 12 लाख हो जाए। हाँ। 2 लाख हमार पहिले के रहा, 10 लाख दे। ले। 12 लाख मनई होइ गए हैं। 12 लाख के कितने के? बोल, सारे, कितने मनई बने हम? 12 लाख के। हाँ, 12 लाख होइ गए। चला भाई। एकदम जानला का तबीयत मस्त मा। देखा अभी। चल गोड़ दबा सारे कायदे से। तनका राजा के न्याय हम हो जाई। अबे पैसा ना लेबे है, छौका लागे। एक ही रहा ओटई तमाकू पिए वाला, जो राजा महाराजा लोग पियत रहन, तो एकदम जान ला वैसे ही रही। नहीं, नहीं, सही बात। हैं? सही। सही बात है भाई। अरे कितना टाइम भा रे? हाँ? कितना टाइम भा? 5 मिनट से ज्यादा हो गया भाई। चला भाई, देखा, शादी करके आ रहा भाग। जल्दी आवा। अरे। ले। अरे रुका। का भा? अब ना दौड़ पाइब हम। अरे रानी, जल्दी चले। अरे, पैर दुखा गल। अरे पैर दुखा त हम थकिए। ई कहा थे ने? का? हमें खाली तोहरे भाई से गांड फटत हमार बस। हाँ? हाँ। अरे अब कुल ना आई है, बहुत दूर होगा। अब हम केहू से थोड़ी डराबे, अब तो हम बियाह कइके लेके आवत है ने। अरे, तू काहे चिंता करत हवा? चला भाई। अब कुछ ना होई। देख। देखा रानी, तोहका 100 रुपया वाला मंगलसूत्र जौन पहिनाए के हम तोहसे शादी करे ही। क्या? हाँ, और 150 रुपया वाला ई जौन कुर्ती पहिने हो ना? सूट है। सूट हो ना? हाँ। हाँ। हाँ, अब हमें कौनो दिक्कत ना, काहे कि हम तोहसे रानी हम अब शादी कैले हैं। का है ये 150 रुपया वाला पहिनाए के जिंदगी भर रखबा का? हाँ। अरे रानी, हम और बनवाए देबे, काहे टेंशन लेत हो तू? हाँ। बाकी तार घरे वाला सब हमके अरे घरे वाले काहे टेंशन लेत हो, बाकी हम संभाल लेब ना बाबू के। संभाल लिया, कहीं वो जिन लफड़ा हो जा। नहीं, कौनो बात नहीं, चला जल्दी। चला भाई, भागा यहाँ से, भागा, भागा। जल्दी चला। अरे जल्दी आवा, नहीं तब हाँ। चला भाई, भागा, भागा। भाई शादी। जल्दी आवा। चला भाई, देखा, अभी तक मैसेज नहीं आवा। देखिए, अभी तक भाई बैंक से मैसेज नहीं आया है। अब देखिए आगे क्या होता है। वीडियो को लास्ट तक देखिए, वीडियो में बहुत ही मजा आएगा। का करत है रे? कुछ ना दादा, इधर रखत रहे, डिस्टर्ब होत रहा। अरे सारे, चोरी करत है, ये चोरी कराई न तै? ना, नहीं, हाँ? नहीं। किधर भी हमार कागज पत्तर तै छुअत है, सोचत है, दादा खाता 10 लाख रुपया, वो के हम निकाल नहीं। नहीं तो, और दबावत रहे, वो डिस्टर्ब करत रहा। इधर आ जाता तब इधर रखत रहे हम। दबावा जर घोड़ा के सारे। खबरदार सारे हमारे एक्को आइटम छुए जी। चला भाई, देखा। चला। मरहउआ सारे। चला, ठीक है। चला भाई। अब हम जाते हैं, अब घरे। घरे? अब घरे मैं जा रहा हूँ, अपना अकाउंट चेक करूँगा। क्या बात है। तैं हमरे साथे जिन चल घोड़ा के साथे। चेक कर देब हम दादा। नहीं, हमरे साथे हट। नहीं, अब, अरे, हम फोड़ देब भाई हम। चला भाई, देखा। अरे बप्पा रे बप्पा। दादा हो। का हौ रे? गोड़वा तोर सुता दबाई। नहीं, हमार गोड़ और जिन दबाओ, हट घोड़ा के सारे। सुता दादा। कुछ नहीं। तो 12 लाख का मनई होइ गया तू। हाँ, 12 लाख तू का चाहत रहा कि अब 12 लाख के मनई न बनी हम? नहीं डॉक्टर, बात चला, अब नाई सेवा करत रही ना, अब करवाई ठेन करी सबकी मइयन के, कहे पे एक लोटा पानी ना देत रही ना। अब ऐसे चुटकी मारब, 10 से इधर, 10 से इधर नौकरानी लगी रही है। सही बात। हल्का फुल्का ना, 12 लाख के आदमी बन गए। सही बात भाई। ये दादा, हैं? हमें मानबा न तू? हाँ, कायदे से रहबा तब। हाँ, ये दादा, ई कहत रहे ना, हाँ। अगर खाता तू दूसरे चेक करइबा, हाँ। अगर उ चेक करे, तोहार दुश्मन बन जाए। काहे, काहे के? सोची, 12 लाख का मनई होइ गया है, झटके चक्कर में पड़ जाए। हाँ। मान ला, हम घरे तोहार पोता 100-50 दे रहा था, चेक कर दे जाना। हाँ, ई बात तो सही कहत है रे। सही कहे कि ना सही कहे? चला भाई, चेक करा। एक काम कर, पकड़। चेक करा भाई। ले, चेक कर। चेक कर भाई। देख, टोटल 12 लाख होइ गया। देखा भाई। तब तो एकदम दादा मजा ही मजा आ गया। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके। दादा। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके। आया है मेरे अकाउंट में 12 लाख रुपए। दादा, ठीक है। सर्चिंग होता है। ला भाई। होता भाई, 1 मिनट बताए। अरे 12 लाख, 12 लाख के आदमी होइ गए। आज जान तू बच्ची, मन करत तैके निहुरा तोहरे गाड़ी मारी कह गयो लात। अच्छा। काहे के जौन हउ एतना दिन जौन हउ गुंडई करे रहे ना। अरे तो पहिले बैलेंसवा चेक करे देबा, गड़िया पे लात बाद में मारा। अरे सारे पहिले चेक कर, चेक कर। 12 लाख मनई आज बन गए, चल अब तोहरे नानी के भाग के ले जाई। क्या बात है। हाँ, कितना आऊ रे? बताओ थी दादा। जल्दी बताओ, जल्दी बताओ, अब हमार कान एकदम सुने बिना छपटियार बा 12 लाख। दादा हो। आए। खुशखबरी आई गए। ला भाई। अरे क्या बात है, कितना भरे बच्ची? 3 रुपया 85 पैसा। ला। आय? हाँ। 3 रुपया 85 पैसे? ये देखता है ना। अरे घोड़ा के सारे टोटल कितना पैसा बा? टोटल का थी 3 रुपया 85 पैसा। ले भाई। आय? हाँ, तो हम पहले कह रहे हैं ना। अरे बप्पा रे बप्पा, करे सारे सही बतावत है, गलत बतावत है? तोहार कसम खाए कहा थी, सही बतावत है। अरे बप्पा रे बप्पा, दे घोड़ा के सारे। अरे। बहुत जल्दी नीचे बुलाई ले जाओ, तो तई के जानकारी नहीं बनो, तो जल्दी, जल्दी बुलाई ले जाओ। सही कहा था हम। अरे बाप रे बाप, जल्दी बुलाई ले जाओ तो जल्दी। अरे बप्पा रे बप्पा। गवा। ए भगवान, ऐसा जिन करा मालिक, 12 लाख रुपये के सपना देखत है, 12 से 3 जिन करा। अरे बप्पा रे बप्पा। चला भाई। अरे बाप रे बाप, ये तो बड़ा दिक्कत हो जाए। कहो राम के मन फोन कइके मुट्टन दादा, मुट्टन दादा करीन है, नौटंकी खेल के हमार बैलेंस काटत है, इनकर हम एक्कउ करम न छोड़ब, इनकर मैया के जाए। चला भाई, देखा। अरे जय श्री राम। का भे? बैठ बच्ची, बैठ। कैसा बहुत छपटियात है? अरे, उ एक ठे फोन आ गया बच्ची। हाँ। कंपनी के। हाँ। काहे तो 8-10 लाख के लॉटरी लगा बा। वही अकाउंट नंबर उम्बर कुल बताए, पैसवा चेक करत है, तो हमारा पैसवा ना दिखाता। उधर राजू तो लोकल आदमी है सर। जाओ भाई। फर्जी है कुल। फर्जी? हाँ, उन्होंने ऐसे बुझाए के पैसवा तोहरे जितना खतवा में रहे, कुल उठा के लेके चला क्या जाए। बात। सही कहते बच्ची। हम हकीकत कहत है। अरे नाहीं जी, ले ऐसे जिनका बच्ची। अरे हम बतावत है दादा, तू जवन खतवा में पैसवा तोहरे रहे ना, वो अकाउंटवा से खींच लेही। अरे बप्पा, खाली तोहार बप्पा। चूतिया बना दे, नंबरवा खतवा के ले लेही। कहो, हम जिंदगी भर टेम्पू चलाए चलाए पैसा रखे रहे, 2 लाख रुपया बड़के खाता में। कहे जवन अब एक बड़का अकाउंट जोड़ा, उहइ जोड़वाए हमार पैसवा रे बप्पा, बप्पा। अब का करबा, तोहरे सूते रहियो के न बचे दादा। चला। अरे घोड़ा के सारे, पहिले हम्मै जौनो ऐसे में हमार जुगाड़ बनाई देते, सूते रही तोर होइ जाए सारे। ए भगवान, हमार ए दादा, पैसा। कैसन गरियावत है त? अरे गरियावत नाहीं, हमार दिमगवा खराब बा रे दिलैया। ते यही डंडवा देता तो यही नुकुरवा कहीं ना दे, सही हो जाए। ला भाई। दिमाग, पहले, अरे बच्ची, आओ, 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 बच्ची, आओ बच्ची। करे भैया, इनकर पैसा गोल हो गया यार। तनके साथ बच्ची। ना, 10 लाख आए हैं। तनके बच्ची चेक कर, बैलेंस में कितना बच्ची नीरज। होइ गई कमवा कुल? हाँ बच्ची, ये पैसवा है, ये घोड़वा के सरवा हड़कावत, मैं कहा 3 रुपये 85 पैसा। तो भाई, पता चला भाई। ए, चेक कर भैया। देखा, ठीक है। हम तो कहो, हम तो सोचे पैसा आई गया, आई गया। कितना बच्ची? सही कहा दादा। आय? 3 रुपये 85 पैसा। ले भाई। मजाक जिन कर भैया, मजाक जिन कर, पुरनिया मनई बच्ची, तैके दुलहिन बहुत बढ़िया मिले। मजाक ना करते यार, देखते हैं ना, ये बतिया पहले बतावत रहे तब तो कहते हैं चला घोड़ा सारे हमरे घरे से। अरे मोरी मैया, अरे जिंदगी भरे के कमैया कुला काटी ले गई रे मैया। चला भाई। अरे चढ़लई जवनिया के कुलाया कमैया, अरे काटी ले गई रे मैया। अरे 10 लाख के सपना देखाई के रे मैया। ए क्या बात भाई। जवन पहले जमाने में कमान रहे, अब उहे चला गया। चला। अरे 2 लाख, 2 लाख कितना रहा बच्ची? 2 लाख। 2,90,000। अरे 2,90,000 हमार कमैया लूटी ले गई रे मैया। चुप रहा ए दादा। 2,10,000 रहा दादा। चला भाई। चला जवाना। अरे हमारी मैया, अरे पाई जाती हम ओके प्रेग्नेंट कई देइत हमारी मैया। अरे बुढ़ाई में लड़का पैदा करित हमारे मैया। चला भाई। चुप रहा, बुढ़ाई ना प्रेग्नेंट करत है, गए उ लेके लूट के प्रेग्नेंट करत है। पहले हमने कहत रहे भैया, पहले कहत रहे, ना मानत रहे। विदाई गीत गाए थोड़ा हुआ है अब उ। पाई जाए बचाई उनका जवन इंग्लिश छाटत है, भगवान कसम उन्हें हम जवानी का आनंद बुढ़ाई में दे दे। क्या बात है। बतिया हम जब बताए दादा रहा तो टीपू टूपी जिन सेंड करा, उसे वीडियो कॉल करके बतियावा, कहो भैया, सही बात उनके ऊपर एड्रेस देखा, कहाँ फर्जी समझाए, तब मैं डांट भगाए देन, कह नहीं सड़ी तू ना समझ पाई। आजकल के लड़कियां जौन पढ़ा लिखा रहे, शिक्षित रहे, तू हकीकत बताए दें दादा। अरे हम बर्बाद होइ गए रे जिलैया। चुप रहा, ले भाई, हो गया। का करबे, अब लेके चली गई, अब फिर वापस नहीं आए। हाँ, अब रोवा गावा जिन, अब गए गए। सोचे रहे अपने पोटवा के निहुराई के गड़िया लतवा मारब हमारे बापाई। देखा, ये कुल है, तब सबे लूट के ले सबे ले गए ना, ओकरे गाड़ी में लात मार रहा है, के देखे? 10 ठे नौकरानी आई है, 10 ठे उहे रखे के सपनवा सोचे रहे रे जिलैया। ऐसन हो दादा, रोवा जिन, अब सपना देखा भूल जाए। चला भाई। हाँ। अरे बच्ची, चली तब? 2 लाख रुपया कैसे संतोष करी? अब गए त गए। गए भाई। रोवा जिन, ए दादा, अरे हमार दादा। रोवा जिन। बात चुप करावत है, जा, चुप रह। जाए, जाए, जाए। अरे कैसे भुलाब 2 लाख बच्ची? अब भुलाए जा, अब गए त गए। पता कितना मिला, 400 ईमानदारी से कमान रहे रे बच्ची। नाही, कतन जवानी में लूटे फूटे रहा, अब मेहरारू सेहरारू जवानी में। अरे घोड़ा के सारे, अब हमार जीव जरत है, फालतू बोला जाए, यहाँ उठ के जो, जा, जो वहाँ अपन काम दे। जा भाई, भागा यहाँ से, उठ के भागा। घोड़ा के सारे। का दादा? चला भाई। का रे? कहे दादा तोहे कि पंचमेवा मंगाए दा, खाए के शरीर बनाई। हाँ। तब तोहरे पैसा ना रहा, 2.5 लाख रुपया लूट के ले चली गई। अब संतोष बा? हाँ। अरे चुप घोड़ा के सारे, हमार दिमाग वैसे ही खराब बाटे, जीव जरल बाटे, तू ऊपर भसा का बोला था, पंचमेवा तोहई मंगाई देई। सही बात। पूरा ही बर्बाद हो गए हम। चला रोवा जिन, चला, चला पानी में। चला भाई। अरे घोड़ा के सारे, अब खा पी, अब ना कुल छूट गया। बे दादा, तू काहे टेंशन ले, हम है ना, तो हम कमाई खियाई, ठीक है? चल। इतना प्रेम से बोल बोल हमारे कुल पैसा काट ले गए। चला जा, रोवा जिन, चला कुछ खाए पिए। चला भाई, देख। हमारे ही बैग वाले ले। चलो भाई, आप लोग भी साथ हो सकता है दोस्तों। करे कौनो उपाय से हमार पैसवा आए ना। अब ना, वो हम कमाई के देब तब। चला, चला। चला भाई। कैसन हो रानी? अब तोहरे घरे वाले अइहीं ने। हाँ। जानू, अब हमें कौनो दिक्कत नाई बा, कौनो डरे नाई बा। बस खाली तू चलू, बाबू के थोड़ा धइलू हूँ। चला। का धइलू? अरे गोड़वा कहत है पगली। हाँ। तो ऐसे बोलल करा ना, कैसन फालतू बोलत हवा। ई कहत है रानी। का? केउ बा नाई, एक आध चुमो दे दे तू। कैसन फालतू बोलत हवा हो? ले। हाँ? तू ढेर रोमांटिक बनबा? अरे केउ नाई पगली, काहे है ला पकड़ा। ले भाई। अरे एके पहिने रहो। अरे जब जाए तो पहिन ले, पकड़ा है के। हैं? पहिन ले तब। चला भाई। अरे अब ऐसे करबू तू? और का, इतना गर्मी पड़ा तो खुदे ना। पहले हमार बात सुने। का? देखा, हमार बाबू बहुत हैं खड़ूस। हाँ। खड़ूस हुए? हाँ। अब तो कहल जात रहलो बहुत अच्छा हुए। अरे पगली, पहले हमार बतिया तो सुनबे तैं। हाँ। उनसे प्यार से बोले बतियाए, ठीक बा? उनका सेवा पानी करबू तो मनिहे जनिहे। सही बात। ठीक बा? और बाकी कौनो प्रकार कौनो दिक्कत ना होए, बाकी हम तो बटबे करी न करेजा। सही बात। ठीक बा। सही में ना? ठीक बा। हाँ, देखा, हम तोसे बहुत प्यार करे थी करेजा। प्यार करत हवा? हाँ। हाँ। चल। करिहा ना करा। अरे, तब तो चलते ही घरे। हाँ? हाँ, तो जल्दी चला ना। चला भाई। हाँ, चल। हम सोचत हला कब चली अपने ससुरारी। हाँ भाई। अरे, चलत है, बस खाली तू बाबू के ध्यान देहे रहू बस। चला भाई। ठीक बा? ठीक बा, आप जैसे कहले वैसे हम करब। हाँ, चले के बाद उनकर गोड़ धइलू हूँ और अच्छे से रहू वहाँ। ठीक बा? ठीक बा। चल। चली, चली। चला भाई। चला। चला भाई, चला, लेके चला पहले। चला, ओए की चली। ले भाई। घोड़ा के सारे। चला भाई, देख। अरे, आज हम सोचे, मनई बन गए। मनई से गधा बन गया। पानी लेके आई? ये ले जाओ, पानी पियाओ। अपने महतरिया उतरियन के जिन बताए कि हमार पैसा करिए। हाँ भाई। नहीं, जवन उन्हन सतावत रही न, वह सतावे लगी हैं। हाँ भाई, ठीक है। बारे फराड गिरी। चला भाई, देखा। ले भाई, आ गया। बाबू, पा लगी। पा लगी। ले भाई। ये है। पतोही। हम है। पतोही आ गया भाई। शैलेंद्र बा। हाँ भाई। हाँ भाई। ये के है? ले भाई। ये बाबू 10 रुपये, वो कहत रहे ना, ये 100 रुपये जौन बा खरीद के दुकान पर से, हम इनसे ये बियाह करे, मंगलसूत्र पहनाए। ले भाई। आय? का 100 रुपया खरीदे है? मंगलसूत्र ये पहनाए हैं। हाँ। अरे घोड़वा के सरवाए, हमें बतावत है, सही बात बाटे। जब विपद आवत है, चारों ओर से आवत है। वही कहावत कहा बा कि भगवान जब देत है, छप्पर फाड़ के देत है। हाँ। और जब लेत है, चमड़िया नियर के लेत है भगवान। सही बात। अरे सरवा त एकदम से बौआ गए। ले भाई। एकदम से बौआ गए घोड़वा के साथे। ए, तै घोड़ा, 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 घोड़ा। तै घोड़ा, तुम्हार घर भाई, चल घर। अरे, वो हमारा आदमी है। अरे, हट, ए बाबू। अरे। हट घोड़ा के साथे। अरे, अरे, ए दादा। अरे घोड़ा के साथे। अरे। हम कौन गलती करे बाबू? ए, भाई, मार, हट। उठाई घर भाई, उठाई घर भाई। पाले के चाचा। बाबू मजाक करत थे नहीं से। हाँ। मजाक करत है? ए दादा। तू घोड़ा के साथ। का भा? अरे सरवा, ये ले जाए, तोर माई आई जाए, का लग जाए, चाची, तोर चाची आई जाए। अरे बाप रे बाप। ले भाई। ई तो घरे की इज्जत गई। अरे भाई, ना, एकदम भाई गया। भाई है भाई। जमन ना होई के रहा, तमन होई के करे सारे। का बाबू? आय, तोर बियाह शादी हमने कराई, सारे तैके पढ़ाए, लिखाए, इतना हम सपना सजाए। आय तो रिक्शा चला चला पुरनिया मनई, तै सारे भगाई के लड़की ले जाए घरे। चला भाई। बाबू का करी, हमार 30 साल उमर होई गई, ते शादी नाहीं करत हत, का करी हम? भाई। हम शादी नाहीं करत है, तेकर मतलब, हाँ? तेकर मतलब तू भगाई के केहू भाई निकल जाइबे। चला। बाबू लगाता। आज तक हम इज्जत से एक रोटी कमाए खाए साथ तू भगाई के बियाह करत है। अरे, जा, जा। ले भाई, ठीक। अरे, अरे। करे सारे। कहा थे बाबू? करे सारे। ए दादा, जा, जा, अरे जा। सारे, बताओ, खानदान के सारे पूरा नाम एकदम मिलाए के धइ जाए माटी में। बाबू, हम एसे बहुत प्यार करत ही। ले भाई। प्यार करत है? अरे पप्पा, दादा प्यार करत है तू? हैं? का कर शादी कर ले, चचा? हमार तो दिमाग में ना काम करत हो रमवा। गलती तुहार है। बाप रे बाप। दादा, तोहार गलती हो। अगर हमरे पापा मतिन इन्हू पे दबाव डाले होता, तब ई दिन न देखे क होत। सही बात। अरे, अब हम का करी सरवा? हमार तो दिमगवा ही नाई काम करत हो रमवा। सरवा मारे हमारी इज्जतिया पूरा धोए के पी ले जा रे मोरे बप्पा। चला। बुढ़ऊ, इनसे हम बहुत मोहब्बत करेला, इनके बिना हम ना जी पाए। ले भाई। हाँ बाबू, सही कहती। हम गाड़ी है, स्टेपनी हो हमार। ले भाई। आय, तू गाड़ी है, तुम्हारी स्टेपनी है? हाँ। हाँ बाबू। अरे सारू के जिंदगी खराब करत है रे, बियाह शादी करे के राय महतारी बाप से कहि ले। काहे की इज्जतिया जान लगी धोवत है। का रे, तोरे माई बाप भाई बहिन हैं कि नाहीं हैं? हम हैं। हैं? काहे के ऐसन करे से, एक्कौ रुपया घोड़ा के सार नाहीं के मार काऊ खियाए। चला भाई। आप है ना? हैं? आप है ना? हम का करबै? तू बतौले रहा ना, 5-6 लाख रुपया आपके बैंक में है। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, स्वागत है आप लोग का हमारे वीडियो में। दोस्तों, तो आप लोग इस वीडियो हम लोग इसलिए बनाए हैं, आप लोग इस वीडियो को गलत मत समझिएगा दोस्तों। ये वीडियो इसलिए बनाया जाता है कि आप इस वीडियो को देख के आप लोग कुछ सीख सकें। जो होता है, अभी इस वीडियो के माध्यम से देख सकते हैं, किसी अनजान नंबर से फ़ोन आता है दोस्तों, और वो बोलता है तुम्हारा लॉटरी लग गया है। तो देख सकते हैं उसका अकाउंट वकाउंट सब मांग लिया है, और उसके बाद में वो क्या किया, जो उसके पास पैसा था वो भी पैसा भाई वो खींच लिया, ठीक है। तो इसलिए हम इस वीडियो को आप लोग के सामने इसको उपस्थित किए हैं। इस वीडियो से आप लोग कुछ सीखिए। अनजान नंबर से अगर फ़ोन आता है तो आप लोग सतर्क रहिए, अपने फैमिली को भी सतर्क रखिए, क्योंकि दोस्तों जो आपकी मेहनत होती है, जो मेहनत होती है उसको आप बचा के रखिए, किसी के साथ शेयर मत कीजिए। तो चलते हैं दोस्तों, हम मिलते हैं अपनी अगली वीडियो में। अगर आप लोग वीडियो अच्छी लगी हो, वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिएगा। कमेंट में वीडियो अच्छी लगी, कमेंट में जरूर बताइएगा। चलते हैं, मिलते हैं, धन्यवाद।